कबाड़ बिल्ली, कबाड़ ले लो, कबाड़। ए भइया, कबाड़ वाले, आवा तनी, हमरे हियाँ कबड़वा बाटे, लइ ल्या, खरीद ल्या। बीन उन के सब लइ चली, डाल डोल दी। इतना कबाड़ा भिंडी है। बहुत अच्छी लागती है इनमें। पाँच, छः, सात, अरे राम, कबाड़ वाले ना दिखात हैं। साली तो बड़े में। बतावा, ई एतना कहाँ से बीन? सबइ जेतनी गौना क मेहररुअन यहाँ कहत हिन कि का जनी कहाँ क पागल धागल पचौला है, सारा हमरे सब के एक ठे बिचात नाय, आ सब बटोर लावत है। ए, ए पगली, ए, ई कहाँ से लइ आए है? ई अम्मा उनके घर में से निकाल के लेके आए। काहे के लइ आऊ हूँ? हमके ई बोरिया ले रहे, हमके जाई कबाड़ अबाड़ बीन ले आई। कबाड़ बीने तू घरे घरे, घरे घरे कबाड़ बीनत गया है? तो का करी? हमका मनई ओरहन देते, का जी कहाँ पागल धागल पतोलिया है कि मारे है, कुल नरक मचाए दे है, एक ही घर दुआरे केहू कबाड़ा ना रहे पावत। अम्मा, राम राम। हाँ, राम राम, ओढ़ी के दिसाई। का करे हम? काहे में कबाड़ा बीने जात हूँ? आ गाय वो लागे कि नाहीं? गाय अबहीं लगौबे, अबे एक जाई कबाड़ा बीन I उनके घर में। कबाड़ा बड़ा बीने ना, नहीं गोदवे से मारब एका जान ली। अच्छा, ला पलटी दे जाई गोबर बीन लाई। ना, गोबर रहा जा बीने क्या? चल पहले गाय वो लगावा, चूल्हा बासन करा, आ चाय वो न बने का? चाय ओय हम ना बनाउब। चाय वो ना हुई पतरी में फेंका रहन खाना, हम गए चाट ओट आए। अरे मोरी माई, का जानी कहाँ के तू हमका धरी धराई रहू, मिल अरे अम्मा, वहाँ ऊ लगा रहन, खूब नीक नीक सब्जी उब्जी लगी रही, से चाट ले जिभिया से। अरे बहुत राम, बढ़िया लागत इतनी मलिच्छिन, जा पहले चलते नहा, चल नहा। का जानी कहाँ का मलिच्छिन आई। भागो सब, तेज भागो सब। का गली यहाँ गली, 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 कबाड़ा बीनत यहाँ। मनई केतना हमारी बेइज्जती होत है। उठ, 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 चल, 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 गाय लगाओ, चल, उठ, चल, चल जल्दी, चल। का जानी कहाँ का पगली धगली धरी धराई आए कि हमका मिल गया, हमारे यहाँ एकदम नरक मचाई दे है ई पागल। दे दूध, दे, दे दूध, दे, दे। अरे हे पगली, ई का करती है? अरे राम रे। कब हुआ, हम का कह देंगे? ई तू, अरे राम, हगनौरी वाली बाटी, फेर का बाल्टी उल्टी। अरे इतना मम्मा दूध दुहे रहे, सब बहाई दिहू हमार तू। अम्मा गाय के दूध दुहे, कहीं बछवा थोड़ी दूध दुहे था। अम्मा तो कहिन कि जाए ही के दुह ले, हम ही गाय के दुहत रहे हैं। अम्मा गाय कहीं तो का? बतावा ले, वो जौन बाल्टी में दुहत या, वो ई बाल्टिया रखी रही लैट्रिनिया में, हम कहीं निकाल के ले आई, हम हाँ, तो हम जानत ही तू उहे करत या। तोरे दिमाग उमाग कहा कि नहीं, कानी का पागल घेगर रहू, दिमाग खराब कर दे दिया। पहले बताओ, तू पागल है, जौन ओकर बाल्टी उठाए के बहाई दे हा। अबहीं हम उहे ले जाए, चाय वाय बनाई, सबको पियाई। अरे यार, मोरी माई रे, मतलब ये ते बाल्टी चूल्हो में लई जात है? इही में तो हम सब करबे करी थी। तभे तो अम्मा कहते रहिन, कान निकहाँ से पागल घेगल लइके आए बाटे, हियाँ सब मारे यहाँ नरक कइ दिया। अब बताओ, बछवा के ये दूध दुहे आए हैं। तो रोज एक बाल्टी दूधवा कहाँ ले जात है फिर, कहाँ से? ई बछौना क देह के। अरे बछवा दूध देत है? आज तू न जाने, अबहीं ओकरे लगा दी तो वहू ना एक बाल्टी भर देत है। अरे या मोरे माई रे, तू एकरे मतलब तबहे कहत रोज रोज झरात हा, गंधात रहत हा। तनिक पागल दिमाग उमाग सीख ले, ई दूध न दे, ऊ दूध दे। तू सब समझ ना पाता, तू सब पागल पागल हमका बनावत हा। एकरे हुआँ लगाए दी थी, एक बाल्टी ई मूत देत हा, ले जाए के ओकर तनी दूध कोही मिला दी थी, तो एक बाल्टी दूध होइ जात हा। हाँ, तू है तो कहे कैसे गंधात। एक काम करो, बैठा ही दूध दूहा, खूब पियू, खूब खाऊ, ठीक है? और ले जाके माठो मारू, हमसे ना मतलब है। ए सुन। ई राव, ई राव जिन, ठीक है, अपन काम करा। हाँ, नाचा ही नाचा, गावा ही पड़ी रहा, हम जात ही खुदे। सही नागिन डांस नाच दे। नागिन डांस में तो लाते से मारब। ए सुन ले तनी के। अब तू हमका जिन सुनाता, हम सुनत सुनत गए पक, इतना दिन से एक काम करा, तू चला के टंगिया पकड़ ले गोड़वा, हम दुह ले जल्दी जल्दी। एक काम कर, तोका लात खाए के शौक लागा, तू लात खा। अच्छा, जा हियाँ से, हाँ। जा। आए हियाँ हमका तराना देत हाँ। रोज हम ही के एक बाल्टी दूध के लेके जाई थी, आज आए हैं हमका सुनावे हियाँ। का निगाह दौड़ा आए हैं। अब कुछ न करब, रो बाल्टी उल्टी लेके जात ही तो अम्मा का आगे फेंक फाक दे, कहते हम न दुहब उहब, ले जा पर दुहा उहा। पहले कूड़ा भर दी, कूड़ा भर दी, ओकर बाद नहीं पगला के बोलाउब, नहीं लइ जा कूड़ा फेंके। इनके बहुत गाँव घूमे के देखे के शौक लागल, उठ भिनसार कूड़ा बटोरी अइहें, बछो दूध दुहती यहाँ, एक एक काम करत यहाँ ना, तब कूड़ा भर देते, कह दे भर, हम सब भरत है, तू ले जा, ले जा, सब खेते में फेंक के आवा। का करिए ये, वही पगलपंती करिए का, फालतू काम करत ही बस। ए पगली, आओ कूड़ा भरते ले जा, फेंक के आओ। का बाटे हमरे सैया पति देव जो नौटंकी जिन करा, कूड़ा भरती, कूड़ा ले जाए फेंका, ठीक है? ए स्वामी, एक बार हमका I love you कह दिया। यही फरुआ से मारब तो कट जाबो। अरे कह दिया एक बार, प्यार से कह दिया। हाँ, तो कहा तो यही फरुआ से मारब कट जाबो, ठीक है? ओकर मेहररुआ इतनी पागल है, ओकर पतिवा ओसी बहुत प्यार करत है। तो ओसी तो जितनी गाँव मेहरारू है सब नीके नहीं है। ठीक है, आ ई बल्टिया कहाँ टांग के तबे घूमत है? ई बल्टिया अभी बछौना के दूध दुहे जाबे। हे भगवान रे, उठा जा कूड़ा ले जल्दी चल। अच्छा, कहाँ बहाऊ? कहाँ बहाऊ? खेते में बहाऊ, कहाँ बहाऊ? खेते में बहाऊ? हाँ। खेते में तो आज ना बहवैया बाटे। खेते में तो आज ना बहवैया। एक काम कर, ले जा, अम्मा के मुड़वा फेंक आओ, जा। उठाओ। ले, हाँ, ले जा, जा। हाँ, जा लेके। अम्मा कहाँ बाटिन, जाई हेर ली तो कहाँ बाटिन। जा। अम्मा बहुत खुश है ना, आज अम्मा के ऊपर जब फेंके सही हो गई। हम जानते जो हम कहे उहे करे, अम्मा के ऊपर फेंके आज पूरा। अब पता नहीं कब तक आए फेंको के, तब तक हम उसे आराम से एक सब गोलियाए दी। अम्मा, ए अम्मा, कहाँ बाटिन अम्मा, ना देखाती हैं, दुअरवा ना बैठी हैं, घर ना बैठी, जाई तो ही वाली मड़हिया में देख ली तो कहाँ बाटिन। अम्मा, अरे भैया, अम्मा हमरे कहाँ चली गई? इतना देर से हम गरुआए गए, कूड़ा लेके घूमत घूमत, हेरत हेरत, कहाँ कहाँ हेरे। अम्मा हमरे एवा बैठी हैं, जाई तो कुड़वा के ऊपरे बहाई दी। आज हमरे स्वामी पति देव कहे यहाँ हमका ना, जहाँ कहे यहाँ वही बहावो करब आज हम। अरे, ओहो। ले अम्मा, बहाई दे, अब हम जात हई। का रे, हमका ई बताओ तई, का हम अम्मा? तोहका खेत देखात ही, घूर देखात ही, का देखा? अम्मा हो बताई ना, हमरे ओन कहे रहे ना, कहत हन कि पति देव के बात माने के चाहिए। हाँ। तो ओन कूड़ा भरे ना, तो हम कहे कि कहाँ बहाउब? तो कहेन जा हुई अम्मा जहाँ बैठी हो ना, एक ऊपर बहाई दे। हमरे ऊपर बहाई दे, हम घूर देखात रहे तोहका। हम आए फिर तोका हेरत हेरत कहाँ कहाँ कितना केकरे दुआरे हेरी है, हाँ। ना पाए देखे, हम नीचे बैठे, हम कहे जाए नहीं। तो हमरे ऊपर लइया कूड़े दी। हाँ। आ कपड़ा नेखी पछारे कबो ना आई है। अम्मा हो, बैठी रहा। ई देखत है, लगा। बैठी रहा, अबे दू तीन पलरी और रहा, लइया, लइया बहाई। के ना, उही खेत में ले जा, बहले तो हुरा भाई, का तीन कान में धर के ऐंठा बा, ओनहु के जौन है, माटी जौन, जौन कहे है। तो बतावा तो का हमको कुछ जना तो एकदम पागल यहाँ अम्मा हो, तू पापा ना तू। तो तो हम मन के बात ना मानी? हम कहती तोहका कहन के ले जा हमें मुड़वा बहाई दे। कहन के जहाँ अम्मा होइहैं, जाओ उनके ऊपर बहाई दो, उनका हेर के। हाँ। हम आए तोहका हेरत हेरत यहीं पाए, यहीं बहाई दे। बतावा, ये से इनका ना कुकुर, बिलार, हागे, चिरई, कौआ, छेड़ी, भेड़ी, सब लइया के हमरे ऊपर कूड़े दिही। अम्मा हो। आ ई कावा टांगे यहाँ ई सब? ई टांगे ही अम्मा, बछौना दुधवे ना देहे से। तो हम कहे चलो ओके बछवा लगावत है का? ओके गोड़ा चला पकड़ ले, हम दुह ली। बछौना दुहत है का? हाँ। बछौना दूध लावत है? हाँ। आई कहाँ के बाल्टिया लेहे यहाँ? उहे लैट्रिनिया वाली। ए भगवान, एकदम राम राम, एकदम मारे सत्यानाश कइ देहे कि का जनी कहाँ का पगल चोदी हमका मिल गई है कि एकदम लीप पोत के चिक्कन कइ देती है। अम्मी हो, अम्मा हो, चूल्हा लीपे यही। कहाँ से गोबर से लीपे है? हागस लीपे है का? उहे खेतवा में कुकुर हगे रहा, उहे गोबर लाई लीपे। अरे राम, आज हम चूल्हो में न जाबे। जा तै खूब बनाउ खाए आपन, उठा का चाहे कुकरी के दूध दूह ले, चाहे बछवा के दूध, चाहे जथा के दूध दूह। खूब बढ़िया अम्मा हगे रहनी, हम लइके आए, खूब बढ़िया लिपान बाटे, माटी मिलाए के खूब बढ़िया लीपे बाटे। तबे गंधात है, कहत है का गंधात है, हमका का पता कि कुल पगली गोबरे ओथा से लीप दे है कुकुरे का हगा से। तोहका के गढ़े से हम भगवान कहत ही, भगवान तोहका कौने ओथम गढ़ दे, कौनो फुर्सत में गढ़े यहाँ। हटा अम्मा, जाती कोड़ो लइके आवा। आवत ही, आवत ही। हमरे ऊपर ले कूड़ा आऊ जी, बता देत ही तोहारी इतने इज्जत है, एकदम जोन अति कइ देहे यहाँ तू। हाँ।